अरे भैया, तनी कमरा मरा चादर वादर देखाओ तो, बड़ी ठंडी है। हाँ दादी जी, कमरा चादर कुल देखाइब, बिल्कुल देखाइब। ए मोछड़ऊ दहिजरा क पूतू, अब्बे मोछिया पकड़ के लटकी लियब, जो हम्मे दादी बोलबो तो। मने भरी जवनिया में तुहे हम दादी नजर आइत है? पर दादी जी, हमसे गलती क्या हो गया कि आप लोग गुस्सा होने लगी? ए मोछड़वा दहिजरा क पूत, अब्बे तुहे मोछमुंडा बनाए देब, जो फिर से दादी बोले कोशिश करे हो तो। ए मोटका, अब देख लियो, इनके सबके हम कौन गलत चीज कह दिहन? जाओ दहिजरा क पूतो, तहार खटिया जाए, तहारे मोतिन किया पड़े, तुहे भगवती माई लूट के लइके चली जाए, तुहे बेल से बदा ना हुए, तुहे हम मटका देखाइत है। हमार बड़की जीजी दहिजरा क पूते का खोले हैं इतना आलीशान दुकान और फेरियो वालिन के इतना। कौन बात बे भाई, जौन चाही तोहरे सबके तौन बताओ, हम देखाइत है, और जौन हम्मे समझ में आई तौने तो हम कही के तोहरे सबके बलाइब। जौनी मेर तोहरे लोग देखात रही, तौनी मेर कही के बलाएन। या दहिजरा पूते, ई जानो कि अबही गरियौते हन, अबही मूड नाई है, अबही सिर्फ गरियावन मूड है, नाई तो तुहे इतना मार मरते ना, दत्त तमाचा, दत्त तमाचा, दत्त तमाचा, कि अखिया अखिया कुल बहरियाई जात। हाँ, ठीक है, ई बात तू जान लियो। या दुकानदार दहिजरा पूतू, तू एक बात जान लियो। हाँ, बड़की जिज्जी तो हमार मारत ही यक्कई दुई हाथ, लेकिन जका मारत ही ना, ते गन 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 ऐसे 2-4 घंटा तक नाचत बाटे। नाच के फिर गिरी जात हिन, वनके 2-3 दिन तक होश नाई आवत है। तू एक बात जान लियो आज। या भैया, ई मेहररुअन के कब से देखी था, कब से खड़ी ही, आ कब से तुहे गरियाए जात ही, गरियाए जात ही। ऐसा लागत है ई मेहररुअन के कहूँ देखे है। या हिप्पी कटैया, बड़ी हिप्पी काट के यहाँ वहाँ घूमत है। हमें सका कब कहाँ कहिया देख ली हो? या बउरहिया, तै चुप रहो। इन्हरन कुल का लागत है ज्यादा कुछ लड़ाका हईन। आ दुकानदार के हमेशा गलती रहत है, ई नाते दुकानदार चुप रहत है। तहूँ चुप रहो, ना बोल। अच्छा, ई बताओ, तोहरे सबके चाही काव? कब से कही था कि कमरा चाही, कमरा चाही। यहाँ तो कमरा उमरा नाई खाली है। हाँ, होटल वोटल में जाओ तो वहाँ जरूर कमरा उमरा खाली मिल जाई तोहरे सबके। हाय हमार बड़की जीजी, ई नकटहवा दहिजरा पूत काव समझत है, काव समझ के रख लिए है। ए समकट्टऊ मोछड़ऊ, अरे कमरा नाई, कंबल चाही, कंबल। अच्छा, अच्छा, जौने में ऊ रउआ निकरा रहत है, उहे ना? अरे वका कंबल नाई, धुस्सा कहा जात है, जौने में रउआ निकरा रहत है। अरे धुस्सा नाई चाही, कंबल चाही, कंबल। अच्छा, हाँ, हाँ, समझ गयन, समझ गयन, समझ गयन। तब कई लीटर चाही? ये टकलहवा दहिजरा पुतवा, तोरे त टकलवा में एको बार नाई है, हुआ तो काम करत, अभी है नाई नाते काम करत नाई है। टकलहा पकलहा कां कहक। या बड़की जिज्जी, ई हम्मे लागत है ना दुकानदारवा के बेचे के ढंग नाई है। ई मेहरारू दियक के ना मेहरुरापन करत है और कुछ नाई है हमार बड़की जिज्जी, हम्मे तो इहे लागत है। अरे नहु दहिजरा पूतो तो जान जइहें कि कौने मेहरारू से पाला परा है। अच्छा, अच्छा, लीटर में नाई तो लागत है किलो में मिलत रहा। बताओ, कै किलो चाही, बताओ। अरे समकट्टऊ दहिजरा पूतू, तुहे मालूम मालूम नाई है का कंबल उम्बल के बारे में कि सिर्फ बेचही ले बैठ गया हो? ये देखी ना, हाँ, ई जौन बिटियावा बैठी ही ना, ऐसे हम्मे लागत है कि एका कहूँ हम देखे हन। हाँ ललका जीजी, हमहू के इहे लागत है कि बड़की चश्मा वाली बिटिया कहूँ ना कहूँ हमहू जरूर देखे हन, पर कहाँ देखे हन, हमरे याद नाई आवत है जीजी। हमहू ई मेहररुअन के कहूँ ना कहूँ जरूर देखे हन, लेकिन कहाँ देखे हन ई ना याद आवत है, लेकिन नजदीके से कहूँ जरूर देखे हन। ए चश्महिया बिटियावा, ई बताओ तू कहाँ रहत बाटियो? जान के का करबो चश्महिया कम्मा? या हमार बड़की जीजी, ई त बड़ी टेढ़ बिटिया ही दादा। तब तू का जानू, एठू तोहरे ही सब टेढ़ हयू। अरे तोहसे भी टेढ़ टेढ़ अभी दुनिया में पड़ा है, देखा करवा बही। या देखी ना हाँ, ई मनैवा के कहूँ ना कहूँ जरूर देखे हन, जे सलटौआ कि भानपुर कि सोनहा कि गोपालापुर, कहूँ ना कहूँ जरूर देखे हन देखी ना हाँ। पर कहाँ देखे हन, ई ना याद आवत है। या ललका जीजी, कहूँ तू बड़के सलटौआ तो नाई कहत हिउ, के जना वहीं बजरिया में न देखे है, वहीं तो जालू तुम बजरिया करे हमारी जीजी। अरे तोहरे सब बताइबू, तोहरे सबका काव चाही, और चाही त किलो में चाही कि मीटर में चाही कि फीट में चाही कि कमहे चाही, कुछ बताओ। और ले जावे जाए कति कुछ लाए हयू? आ जाओ दहिजरा पूतू, तू दुकानदार हो कि दुकानदार के दुम? एकदम जीव में झंझट कई के रख दिया हो, कचुआए डारो तब से कचुआए। और जाओ भला भय नहीं के, जब तुहे कौनो चीज के बारे में पता ही नाई है कि कंबल कौन मेर के हुआ था, कौन मेर के नाई हुआ था, तो इतना भारी दुकान का करे खोल लिए हो तू? दुकानदार? कैसन दुकानदार? कौन दुकानदार? अरे हमहू ग्राहकवे होई, जैसा तोहरे सब गाहकी हो तैसा हमहू गाहकी होई। उ तो दुकानदारवा हमें बैठाए के चला गा है कि कौनो गाहकी वाहकी आई तो तनी फंसाए रहे अपने बाती में, यही नाते तोहरे सबका फंसाए रहन हम। नीक फंसायो, बहुत बढ़िया फंसायो। अगर जो हम जनते ना कि तुहू गाहकिए हो, दुकानदार नाई हो, तो कब का हमरे दूसरे दुकान पे खरीद के और घरे किहाँ चली गए होतन। बड़ा आए हो। अब इतनी देर रुकी हो तो थोड़ी देर और रुक जाओ। आ दुकानदार अउते होइहैं तो खरीद अरीद लियो तो जायु। आ हमहू खड़ा होत होत गयन कचाए। अब हमहू थोड़ा टाइम पास होइगा, तोहरे सबसे बोल बतुआइ लिहन। अब हमहू चली घरे के। हाँ। आ जाओ भला बहनई के, तब से परेशान कराए दियो हमरे सबके। अब कहाँ जात कहाँ है? अब रुका रहा, दुकानदार आए जाए और हमरे सबके खरीदवाए दियो, मोल भाव कराए दियो, तब जायो। रुका रहा अबही। तोहरे सब का भीड़ लगाए हो? कुछ केहू चाही का? का चाही? का लियावा गा है आप लोग? का चाही बताओ? ए भैया, हमें कंबल चाही। आ ई केका बैठाई दुकानी पे चला गयो? इन्हें तो कुछ मलमे नाई रहा, मार एकदम मुरहा है, एकदम हमरे सबका परेशान कई के धई दीहिन ही। जाओ दादा, हमरे एकदम कचाई गए तब से। अरे भैया, कंबल मांगेन त कहत है कतना लीटर में चाही। भैया, ये कंबल रजाई लीटर में बेचत है, भला भे नहीं का। लेकिन हम इनसे तो कहे रहन कि केउ आई कंबल उम्बल खरीदे, तो कह दियो कि नाई है, तोहरे सबसे कहिन नहीं का? नाही बताएन तो नाही, ऊ का है ना कि बैठे बैठे गए रहन कचाए, तो देखेन तीन ठो मेहरारू आवत रही, तो कहन ला तनी मजा ले लिया जाए, तनी हंसी का हसारत कर लिया जाए, बस और कुछ ना, यही नाते नाई बताए रहन। या तू दहिजरा पूतो, तू भगवती माई लूटे लई जाए, तोहरे दांत के तले रोटी ना दबाए। या हमार दादा कब से हमरे सबका भकुआए डारत है, तू बताए नहीं चाहे कि कंबल नाई है। या हमार बड़की जीजी, इ तो बड़ा हरामी निकरा दहिजरा पुतवा, प्लास्टिक का पीस निकरा, एकरे मौती में कीड़ा पड़ा, बड़ा बड़ा प्लास्टिक वाला। एका भगवती माई लूटे लाई जाए। अरे, ई दुकानदार देखात है, हमरे सबके पहिले ही समझ जाए के रहा कि अरे, ई दुकानदार वाला ना है दहिजरा पुतवा। हाँ, हाँ, सही दखिनहा, तू एकदम करेक्ट बात कहा थिउ। अरे, हम तभनवे पहचान गए रहन, कुछ देर पहिले ही बड़की जीजी से कहन कि हमें लागत है, ई मेहरूरापन करत है दहिजरा पुतवा। अरे, ई बड़ा हरामी है, हमें यह लागत है कि हमरे सबके ना लाइन मारत रहा, दहिजरा पुतवा अंदरे अंदर मजा लियत रहा। अरे, एकरे औकात नाई है कहूँ दुकान खोले का, कुत्तवा का। अरे या ललका जीजी, तू तो अबही जिंदा है। लइनिया मारे से सुने हन मनई मरी जाथिन, तू तो जिंदा है जीजी। जाओ दखिनहा, गंवार के गंवारे रह जाबो। अरे लाइन मारे ऊ नाई लइनिया जौन पकड़ लियो तो भनभनाई मरी जात है मनइये। अरे ऊ लइनिया कही था जौन रस्ता में चलो ना तो मनई में मारे लेन। उहे दहिजरा पूत टकला हमरे सबका लाइन मारत रहा। ना हो पकड़ के चलो कूट लिया जाए यहीं। का कहत हू हमार बड़की जीजी, कूट लिया जाई टकलहवा का मचमुंडवा दहिजरा पूते का? का कहत हू? हाँ, चला ललका बहिनी, कूटा दहिजरा पूते के, बचे ना पावे, फिर दूसरे परेशान करे छोड़ दी आदत। ले, ले, अरे दादा रे, ले, ले, छोड़ दे। मुछिया लीच, मुछिया, मुछिया लीच दहिजरा पूते का। उखाड़ ले मुछिया ललकी, उखाड़ ले। दादा, माफ कर दो, माफ कर दो। हाँ जीजी, सही है। अरे दादा, छोड़ दो। अरे दादा, माफ कर दो दादा। अरे मैं बैठा हूँ दुकान पे। अरे बाप रे बाप। अरे रिंकू मेहरा में। अरे मेहरा में गली तो नहीं है, छोड़ दे रखू मिली। छोड़, छोड़। अरे मैं मुझे उखड़ जाए, मैं मुझे ना उखाड़। अरे बाप रे बाप। फिर ऐसे नाटक करे तो छोड़ दे पे। मारो जीजी, टकला मारो, फोड़ दियो का टकला। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिए और नए हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिए और लाइक करना बिल्कुल मत भूलिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। धन्यवाद।